भैया बहिनी राम राम। और बताओ आप सब कैसन हो? उम्मीद करित है आप सब बहुत बढ़िया हो, हमहू बहुत बढ़िया बाटी। तो आज हमरे घरे हमसे के मिले आए बाटे, आप सब जरूर देखो। तो इहुआ सर जी, सर जी हमारे दर्शकों के लिए आप दो शब्द बोलिए। बाबू नमस्कार। और हम तो आई जाई थे, आई जाई थे, कार्टून वार्टून बनवाई थे भाई यहीं से, क्योंकि बड़की जिज्जी यही हुआ है, ललका यही हुआ है, दखिना यही हुआ है, तो बिना इनके तो हमारा कमवे नहीं चलत है। आप लोग पसंदे नहीं करबो जब तक इनके आवाज ना पड़े। तो चला आए ना पे कार्टून बनावा जाई और सोचा कि लाओ कुछ ब्लॉग व्लॉग बनाए दीन जाए। आप लोग देखो भाई, कई दिन हो गए तो हम तो नहीं बनाए थे, लेकिन हालांकि ये बनाए लीन करत ही, बहुत होशियार मनई है, बिना हमें बताए बनाए लिए थे। का करी भैया, घर ही चौका बर्तन कुल दिखाई दिया करी थे, बनाए लिया करी थे। ठीक है, और देखो ये क्या है। तो हाय दोस्तों, नमस्ते। और बताइए आप सब कैसे हैं दोस्तों? तो अभी आई हूँ इनके घर पे दोस्तों। तो भैया ये हुआ हमार फ्रेंड और हमसे मिले आए रही, ठीक है। और इन्हों के चैनल बाटे सन्नो चौहान कह के इनके चैनल के नाम है। आप सब जाओ, इनके चैनल सब्सक्राइब करो, चैनल लाइक करो, वीडियो के ढेर सारा प्यार दियो, ढेर सारा दुलार दियो। दोस्तों, इतना से ज्यादा इतना ढेर सारा हो जाएगा। हाँ, ताकि इन्हों का हौसला बुलंद हुए। ठीक है, तो हमारे आप सबसे कहे के है। तो फिर देखो आगे चली थे, देखो आज कहाँ कहाँ जाई थे, पूरे दिन के ब्लॉग हम आप सबका दिखाई थे। जहाँ जहाँ जाई थे जरूर आप सबका लेके चली थे। आप सब हमरे साथे चलो और हमरे ब्लॉग तनी ढेर ध्यान दिया करो भैया, काहे से चलत उलत ना है उतना। फेसबुक पर तो बहुत बढ़िया चलत है, लेकिन यूट्यूब पर उतना नहीं चलत है। वो शर्मा। तो भैया देखो, हम कहूँ निकले जाई थे आज, आज कहाँ जाई थे कोनो पता नहीं है। यह देखो, ये दोनों जनी घरे बैठी हैं। तो भैया अभी हमारे घर के चौका बर्तन कुछ ना है भाई, देखत हो वाह कुल बर्तन धरा है। दो ही जनी हमरे घरे ही, लेकिन जल्दी काम नहीं करती। ठीक है, मम्मी होती तो बोली काम हो ही जात। तो भैया घर से निकलन है, देखो, और यह साइड इतना घाम होता है, इतना घाम होता है कि आपसे हम काव बताई। ठीक है, देखो पानी वानी सब चल रहा है खेत में, यहाँ पूरा गन्ना उन्ना एकदम सुखान जाता है। बेल्ट लगाए दो, टन टन बोलत बाटे। ठीक है, हम लगाए ही, आप लगाए लो। देखो पूरा खेत होत एकदम चिक्कन होई गए, लगता ही नहीं कि वहाँ कहियो फसल उसल उगत रहा। और इतना घाम है कि आप बहरे निकल जाओ तो सुखाई जाओ। तो भैया, हमरे साथे शुक्ला जी है ना, क्यों कुछ अच्छा लागत नहीं। अब देख लो, वो बाली भूजत रहे, उनका बाली भूजा नहीं पसंद है, अपने हिसाबे भुजिया तब खावा जाई। तो भैया देखो, भुट्टा हम खाए भएन हैं और आए गए देखो कहाँ। पन्नी ना है। आए गए हम घाटे पर, स्नान घाट पर यहाँ सरजू जी के। तो ठीक है, चलित बाटा स्नान घाट पे, यहाँ देखी थे के के नहात है सर। ओ देखो सब कैसे नहात है। भैया देखिए, नाव आई गए है। और चप्पल उप्पल कहाँ उतारे के रही? ये उधरिया ज्यादा उड़ रहा है। तो भैया देखो, ई हुए लक्ष्मण घाट, एका लक्ष्मण घाट कहाथिन। और यही शायद लक्ष्मण जी जल समाधि लिहिन ना, तो एका लक्ष्मण घाट कहाथिन। देखो कितना बढ़िया बोट सब एक किनारे से लगी बाट। तो भैया देखो, हम यहाँ पानी में, यहाँ थोड़े पानी बाटे, फिलहाल डर लागत है हमरे, लेकिन सोचें सरजू जी के तीरे अगर आए ही तो अगर पानी ना स्पर्श करी तो बेकार है। तो ये देखो, ये देखो, ये देखो मछली है, तो इनका वीडियो नहीं चाहिए। तो भैया अब हमरे सब वहाँ से वापसी होइ लिहन, ठीक है। अब चलित बाटे घाट पर। कितना चीरत पनिया जात देखत ह। तो भैया सर जी यह देखो उतरे जाते, उतरो उतरो उतरो। देखो भाई। चप्पल उप्पल हाथ में लेके ई जा। चप्पल उप्पल हाथ में ले लीन का है। और ये है स्टैंड इनका है। बड़ा गंदा पानी है यहाँ का, लेकिन भीज जाइए गोड़वा तो। रुको, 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 हम आई थे। घूम घाम के आई गवा गए, यहीं से तो गवा गए रहा। तो यहाँ का चढ़ाव ज्यादा हो जात है। एक दुकान अलग से लागी है। जैसे ट्रेन का डिब्बा। हाँ, वो। ये पायलट प्रोजेक्ट हो। हाँ। अब पूरे उद्यम ठेला यही में लगी है। अच्छा, तो पूरे जो उद्यम ठेला ये में आते हैं, यही में आते हैं। चलो, ठीक। सब FSSAI से रजिस्टर्ड है। हाँ। सबको व्हीलर लाइसेंस है। ये अपना पायलट प्रोजेक्ट है, मतलब ट्रायल। अब फालतू लोग ये रहे नहीं कि पता नहीं कि आग लगाई के कोई ये बेचे लगा। पता चला। हाँ, तो ऐसे का कर दिया? क्या कहते भैया? या देखो, आइ गए ककड़ी, या ककड़ी खरीद के आइ गए है। ककड़ी खाओ जी। हाँ भाई, बिल्कुल खाओ। तो भैया, इहो शमशान घाट देखो, आ देखो, दूर से देखात बाटे। शाम हो चुका है, यहाँ तो क्लियर नहीं देखात है, लेकिन ये शमशान घाट है हुआ। ये होटल डॉल्फिन बन रहा है। ये देखो, यहाँ मार होइगे बहुत भयानक शायद। कहाँ परफ्यूमो लगाए हो, बड़ा अजीब महकत है। तो ये नहीं परफ्यूम? बड़ी अजीब स्मेल है, एक ठो लेडीज परफ्यूम का। परफ्यूम है नहीं। ये वो लग रहा है, निकाल दीजिए। मानबे न करी है सब, जाओ भैया, कहाँ करें? तब एके लागे सबरे चालू है। आते हैं भैया, दूध लेके। तो भैया, आइ गएन गौरा चौकी। अब गौरा चौकी का भीड़ देखो, भेड़िए नहीं, भीड़ को देखो। ये भेड़िया रहत नहीं। भेड़िए नहीं रहा। जब कार्टून वाला हो जाता है ना, बहुत मस्त लागत है हमें। अरे हाँ, तो स्पीडिया फास्ट हो जाती है। भैया, आज हम कहाँ कहाँ गए हैं, कुल जगह के ब्लॉग बनाए हैं, तो अब एडिट कई के ओकरे बाद डालित है। आप सब देखो, आप सबका पसंद आई तो आप सब लाइक, कमेंट, सब्सक्राइब चैनल जरूर किहो। ओकरे बाद यही के साथ ही विदा लेत है। राम राम, जय माता दी। तो भैया, हमारे दर्शकों के लिए सर जी दो शब्द बोलेंगे, मात्र दो शब्द। आप दो ही शब्द बोलिए, उससे ज़्यादा नहीं ना उससे कम। राम राम।